मामा के बेटा, बतावा, अपने मामी से ना बतउबा, केका मारिन है? पापा कर माई। अरे चुप रहता तू तो, और का बोलत है? चल खाना खा। अम्मा, लड़कियन झूठ नाहीं बोलतेन। आग बारत ही बरतई नाहीं ने, तब से चलत ही मसलवई पीस लेब। बुढ़िया कहे हम सील्ही के खाबई। निमोना बनवाए के बाद पालकी के बनई ना आवत है, हमहू के जमत है। इन्हें एक मिक्सरे वाला पीस दई, नाही, सील्ही के खइहीं। जब सील्ही के खाए के रहा, बताए होतू, अपने नैहरे वालेन से कहेन न होइत कि मिक्सर दई दे, तब तक मार करे रहू, तोरावत रहू कि मिक्सर नाई पाए, मिक्सर नाई पाए। मना कहत 10 ठे मरचा झोंक दई, खाई खाई बहबाई भाग आई संडासे। अगिये उबारत ही त बरतई नाई ने। अउ वो बही की भग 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 बरई ले। हला ल, जब बारत बरबई न करे, अउर जहाँ रची 2 मिनट बिदा हट गए, भग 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 बर लेस। अम्मा हो, का बनवाई के बोलाई क्या बा? आग धई लेहे बा। उगरा पुगरा। इतना देर से बारत रहे तब नाई बरा, अउ वही घच्च से बर गए। हला, हे पलकी के सब पहता नाई दू, और हे सेमे के चोखा बनाई दू। पहले पानी नावे में उबाला। के? ला, का लखत हूँ? पानी ओनी छोड़ा, एक काम करत ही ना, पालक उबाल लेत ही। का करबू पलकिया उबाल के? अरे उबाल के निमोना पालक का बनाऊ, नावई दे तू। हे पानी में धरे है या। आँच लगावा भका भक। तो पलकिया के निमोनवा सब्जी होइ जाए और चोखवा सब्जी होइ जाए। तो 52 किसिम के तो तोहरे फरमाइश दू ठे। का भत? कहे ओकर दालिम नाई दू, एकर चोखा बनाई दू, तब ठीक पड़तई। इतना बा दालिम नवाए, एकर बा चोखा उबाल के बनाई देबई। हटा, का ले आई हऊ अब तू? निमोना खवासी भई हैं तब से। निमोना खवासी भई। इतना धुआं लागत है, छिनार का दिन कैसे बनवत जात। बा बूढ़ा, बुढ़ाई जाई तोहई धुआं लागत, हमें धुआं ही नहीं लागत। तो तोहई सबके केथा बिना लियाई आए है, इही बिना लियाई है, फूंके बिना। हाँ, कि ना आवत हो, गैसिया भराई देना। एक तो इतनी गर्मी, ऊपर से चूल्हा फुकवावत हो। ते इतना लकड़ी ऊपर ही बहु का होए, तोहरे नैहरे जाए? हमरे नैहरे का जाए? बोलाई दी क्या भाई बापे के अपने ली जाई? ले जाते न, उन्हन के आटे न त उबई कर ही ट्रक लेके। ओइसे मार मन से दुए फूकई लाए बा, ओका कहिए से कहत है, "नैहरे जाए दे, नैहरे जाए दे," नाही, जाइन नाही देत जात हिन है। जहाँ हम नैहरे जाए के नाम ले, तहाँ बूढ़ा मर जइहीं। इनकर दौरा परे। जैसन यहाँ ठाट बाट में हऊ ना, नैहरे से आवत हू, गन्नात रहत हू। देखी थे नैहरे आवत हू। सजी रही। ऐसे ही आवत हू झुराई के एकदम। हाँ, भले आई थे। हाँ, बड़ी नैहरे वाली यही सुबह खेत देखे जाई थे, टहरी थे तो झुराई जाई थे। यही घर में हगा, घर में खा, मोटाई नहीं जाबे। करिया हो जाए, चार दिन में नैहरे वाली भई हैं बड़ी कूदत। अच्छा। हाँ, तो यही घूंघट ले रही थे, सफाई जाई थे, नैहरे जाई थे, वैसे घूमी थे घामे घामे। आज तो लगाबू बूत के बाबा, ऐसे चूरे। दे, तू यही जा, हम बनाई लेबई। इतना धुआं लागत, का जानी कैसे बनाई लेइहे। जल्दी से बनाबू कि 1 घंटा ऐसे बुता रहत का होए? हाँ, तो जात बुता रहे दे ना, हमें चूल्हा बारई फारई नाई अउतई। कब क छिनारी फूकत ही बरतई नाई ने, चली गए कराही आने भाग कस धई लेहेस। इहे हुआ के बैसिए बा सासु के नाई हमरे। आग लग जाए, हमें 10 बजे खाना चाहे तो चाहे, बस। हाँ, नहीं तो का कई लेबू? हम जात ही। हाँ, जा तब वहाँ लेके आए, सोए सोए खाई लिहू। निमोना ना चाहे हमें, हमें मटर के दाली में ओका पलकी के पैसा तो हेया बा नाई देब चापू। हाँ। और सेमे के चोखा बनाई के लेके आऊ, मनई के नहीं। 52 ठे रिकिम थोबड़ा देखे एक बेन कर। बूढ़ा हो, फूक देब ना, जरा जाबू गर्मी में, जान लिहू। हे बनाई दे, हाउ बनाई दे, चली गए मोह बनाई के। बारे हो तू समझ में आवत ना। लकड़ी उपरी कुल गांजे हैं, छिनारी बरई न उरई के। न फूकना बेन करे घरे, न कुछ के थस बारी अब चली। मना कहत ना, हे ऐसे लगी रे, आई दे जा। आग लग जाई। आवा खाई ले, ला बूढ़ा। खाई ले पालकी खाबू, हम कुछ न बनाउब, चलत हई सोवई। अब हमार भतरऊ आए कुछ कहे ना, कह देब हम जाब नैहरे। मचिसियो कन्नी के यहाँ जरी गई, छोड़ा। दे देत ही आज बूढ़ा खूब खाए। ले, चापू आज। अब जब ले गैस ना भराए, खाना रोली ना बनइहीं त ना बनइहीं। आग लागइ उफर परइ कुल, छोड़ा। हाँ, नहीं त बनई बनई चपाए जात है, इनकर से फरमाइश और बढ़ी जाता। आवइ अब खाई लेइहीं। हाँ, दौड़ी आवत हैं पिए बदे। अरे बहिनी, बनई कैसन, टठिए उलट दू कराइए। बन गया? हाँ, बन गया, चापा। तो द निक्यारा। निक्यारा। चूल्हा में पानी नवाई दहू और इका फेंक दहू, के बनाए? जब ले तू गैस ना भराबू, हम चूल्हा ना फूकब। हम गैस ना भराउब, वैसे रहा। तब चापा। हम जाते दुआरे चूल्हा बार के, एक हथपइया ना खा लेब, वहीं मरू। हाँ, जा। हाँ। निकल जा, हला। ला अपन साग धई ले। कैसन साग ले रे? तै क्या करबे? तै आई है तबे फूके बिना आई है, खाली देखे बिना थोबड़ा चोच लाल कई के। चला तब हाथ उठावत हू ना हमरे ऊपर, त आज हम अपने भाई बोला कि नैहरे चली जाबई। तोहार ऐसन दावा बाटे कि चूल्हा में पानी ना आई दू और हमार पालकी सत्यानाश कई दू। 17 दिनक पालकी धरे हऊ, का सत्यानाश कई दिहू? 17 दिन के तोहार बाप लाई आ रहा, ताजा ताजा मंगाई इतना ला। निक बार बान्हे रहे, मारे निपोर दिहिन। वही बारे तो देखे के बा, झुमका देखे के बा, तोहार ला। लाली लिपस्टिक देख के हमार पेट भरे। आवा सेम के चोखा, चापा, ला। बनाई आवा, जा बनवा। आई चूल्हा फूका, बुढ़ाई दाई तोहे धुआं लागत आटे, और पतोह के धुआं नाई लागता। इतना दिन हम सब नाई बनवत खात रहे। हाँ, चूल्हा आई हऊ तो बनवा यार। तोहार सरिये, तब धुआं लागत है, जा। आई हऊ तो बनवा ना। हमसे ज्यादा तू सजी हऊ नचनिया एस। तोहरे भतारे कमाई, तोहर बाप भेजे रहा ना। हमें लागत बुढ़वा देखत त का करतू? बुढ़वा नाइन तब सजी रही। बुढ़वा नाई देखत त तोहर बाप देखत है। चला चलत है अपने भतारा के बोलाउब ना। बोलाउ तू ना। नैहरे गत कहू। चला तोहर गोड़वा ना तोड़ देबै। तोहार बिटिया आ जाए, तोहे नैहरे जवाई थे। अब पतोह जाए त जर जाबू। धुआं लागत ना, भले लागत, यहीं बैठे तू, हम त चले। आग लग जाए, खाली भैंस से देखे भरे के बाटिन। अब चली बनाई तब खाई, इनका सबके लिए आई, एम का फायदा बा हमें? आग लग जाए, ऐसन बिटिया पतोह आजकल के फूकले हैं, बनाऊ ना का? जवन जब कुछ खाए के मन कहे, रच के कहबै ने, इन्हन अपने मन के जीभ दगही। अब हमरे मन के कभाऊ नाई बनत खनवा छिनार। इससे अच्छा का करे, बिटिया पतोह लियाई है, ये झूठे लियाई आए हैं। नाई दिहिन चूल्हा में पानी, का करे बरे जल्दी। रुका, एकरे बापे के फोन लगाई था, बहाना ओरहन देई थे। घबरा जिन। खाली सूरत शकल देख ले भैंस से, बस रंगाई के बैठी ही, और कौनो काम के ना धंधा के। चलत ही हम बनाउब ना। आवा बेटवा, नानी घर पहुँचे वाला झोला लाद दे हैं। एक झउआ झोला लाद दे बाटी। हम और 3 किलो के लड़के ले का तोहरे आँखी ना दिखाता। और सुना, नानी घरे चलता है ना, जिन बताया कि मम्मी झगड़ा कई काई बाटे। वो तो बताइबे कर पापा के खमच खमन मारे हो। ए, पागल है का ते हमरे बेटवा के दूसरे के? ई कुल जिन बताया बेटवा, ई कुल बात नाय बतावा जात। बतउबत ननियौरे में बेइज्जती होए। का इज्जत रह जाए, तोहरो इज्जत ना रह जाए, हमरो। तैने एकदम अपने को सुनठावा बाप के ऊपर गा बाटे, जैसे उन्हें बेहुरा बा, वैसे तहूँ बाटे। चल देहा पीछे पीछे मम्मी के साथे। का करी आया है जब बतावे के रहन तो? भैया के देख कितना घाम लागता। अब चलबा कि मुँह देखबा? कहूँ सही है ना पोल खोल दे, अगर पोल खोल दे तो का हमार भौजाई सोचे, जौन राक्षसिन भौजाई बा हमार। बेटवा रुका, आवत ही। जल्दी जल्दी बढ़ चला, आएगी बाटी अपने घरे। मम्मी एक बात कही। का बेटवा? तू बड़ा ललचही हो, वहीं जाऊ फल के खाबू, मइयू मार रहू। तू ही हमार बाप बन जाबा का? सब तू ही पोल खोल देबा? हाँ, ऐसे भच्च से मारा मुँह खून हुलुक देबा। नाहीं लागत हमार बेटवा है तू। करिया उ नाही ते आऊ। हुआँ मुँह जाए खोले ना, कुछ बता देत ही। जैसे हम कहब ना, वैसे मेरे नैहरे में रहा। अगर इहर ओहर रसको बात करे ना, मारब तार मुँह फूट जाए। ना दी गाड़ू नाही तो। ले आइयो भैया को ले। हाँ, तो हूँ ले ले। 15 किलो झोला दे दे हूँ। अरे राम रे, तू बहने भुच्ची भरे के बाटे, जबान तहार इतना चलत बेटवा। अपने बाप की तरह बेवड़ा जिन बना, समझे ना? तोहे सरकारी नौकरी कराई का है। और हाँ, हियाँ जैसे मेरे साथे रुआब दिखावता ना, उहाँ जाए कुछ पोल ना खोल दे, हाँ। ना कि हमार जौन भौजाई बाटे ना, कि मैं बर्रे की तरह नोच ले, कौनो बात सुन लेता हूँ। चल अब ननियौरे, एकर निबहरू फालतू हम लिया चली आए हे। मर मर धुआं में खाना बनाए, खाए, दो रोटी वहीं के रच के आत्मा सही बे। अब हम मोटका जइहीं कुल खाए के चुकई देहीं। अरे बेटवा तू। मम्मी गोड़ लागत है। अरे बिटिया तू कैसे बहुत जल्दी पहुँच गयो? बहुत जल्दी का पहुँच गया, जन। अबे, अगले महीने में आए रहो, तब से फिर, मतलब, झगड़ा उगड़ा कइके त नाहीं आए हो? नहीं, झगड़ा कइके नाहीं आई है। झगड़ा ना, मार कइके आई हैं, पापा मारे हैं। अरे बाप रे, तू जब आवत हो तब झगड़ा कइके आवत हो। नहीं मम्मी। इही से जियरा डरात रहत है। हाँ, ऐसा कौनो बात नाहीं ना। हम कहे ना होली आई बाटई, अब हमरे बेटवा के पहिल होली नैहरे में पड़ जाए, ननियरो में होली पड़ब शुभ होत है, यही बरे चली आए हैं। झोला ओला जिन देख मम्मी, धई दे थे। धर। और का हाल बा? ठीक बाटू? ठीक बाटी। एक जनी बाटिन जारत हइन, तो हम आई गए वही में और जनी। अब तो जुड़ा जाबो। के जारता? भौजी कुछ मारिन उरिन का तोहईं? का हमें मरिहीं, उनकर औकात बा मारे के? तब खाना बनवे के कहे, सुबेरे नाई बनाई, हम कहे पलकी सब पहिता नाई दे और सेमे के चोखा बनाई दे, तो वो अपने जीभी के स्वाद हेरत रही, निमोना बनवाई लाग पीस के। अरे मारा। के आई बा? ले, सूंघत सूंघत पहुँच गई। का? अगले महीना में 11 तारीख के आई रहू, 18 तारीख नाई भा, तब से कूद जाऊ फिर। तू कुल जोड़े रहत हुए कि एक चीज कब आए, कब गए, कब नाही। 11 का आए रहू, 21 तारीख के गई रहू, अब फिर आई गऊ। हाँ, तो होली खेले आई है। तो का भा, हमार बिटिया नैहरे नहीं आवे? तोहे देखते मन पानी पाथर पड़ गए। लेकिन केहू पहुँचावे या नहीं आवे, का अपने चली आवे? अरे मनसेधू खुदे कस बस में करे हो का, आवे दे तू का? जा पानी वानी लियावा, अच्छा, तो कबोधन करू। पानी पिए नहीं हो का डगरी में? डगरी में पानी लेके पहुँची रहू का? अपन बिटियो लिया आऊ का? काहे? नजरियावा जी। सांस फूले के मार देबू का? चापे जात हो, गर्मी वैसे भी, खोल दे मुँहा उहा। नहीं, हमारे लड़के के जो ना गर्मी ना लागत, वही नजरिया फजरिया नजर लग जाए, तोहरे होता ही नहीं बाटे। ओकरे होता त। तीन दाई आऊ है लगातार 3 महीना, अउ एक ही ब्लाउज हमेशा पहिन के आवत हूँ। का बात बा? ब्लाउज नाई ने, हमार फिटिंग कइले ने। हाँ, तो दई दे, दे। फिटिंग करे में तो तू चोख हऊ, सुई कई करत हूँ, कइले दई देई। हाँ, दई दे। ई का कचर कचर करत हू, जा तू। पुराने सामान देत है, कबहू नया नाई देत कि ला, जो नाई ननद रानी नवा सामान कुछ लइके जा। नया तोहार माई हमें देथिन। नहीं, तो कहाँ से रंग दे नाई है तो ऐसे पहिरे हो, डिजाइन डिजाइन वाला ब्लाउज हम सियाई 5500 दे के, अब ओकर देबू देतू नाई। तू तो बुढ़ान लागत हो, अपने माई के देखा। तो का भवा? तो हम जैसे पहिरी थे वैसे पतोहुओ के पहिराई थे, का फर्क पड़ता है? नहीं। तो दू चार ठे बिटियो के दे देना, का फर्क पड़ता है? चला अच्छा भवा, गैस वैस चुकई बा, दीदी अच्छे टाइम पाई हैं कि नाई दीदी? का नाई दीदी बनाई ही का जानत हूँ, नान के लड़किया बकोरे का बनाए, जा बनाए के ले आवा। वैसे भी पलकी के निमोना बनाए हऊ, भात कहाँ बा? बनाए है, लेके आवा। नाई न खाई न आए हम। कैसे खाई न, बुभा ना होए तो कपार फोरम ना। अच्छा, कैसे आऊ? सात दलिद्रिन, कैसे आए, कैसे आवा जाती? कुल छोड़ा, तू न बताउबू तो तहार बेटउआ बताए। का बताए? मामी के बताउबा ना, का भवा रहा? मार कई का आई? कुछ नहीं, कह दे। हाँ, हाँ, दाँत दे ना बोले। कैसन मार के का मारिन है? बेटवा, तू भूखान होबा, चला खाना दे। खाया। नहीं, हे दीपक बेटा, बतावा, अपने मामी से ना बतउबा, के का मारिन है? पापा कर माई। अरे चुप रहता तू तो, और का बोलत है? चला खाना खा। अम्मा, लड़कियन झूठ नाई बोलतेन। उ सचौ नाई बोलता है। मार कई के आई है उन्हें? नहीं। नहीं। ओही हमरे कहन, कहन जा नैहरे जो ना होली खेले आओ। बुढ़िया शेर पाले बना। लात नाई खाते खमच के आवत है ई। जितना तो ससुरे में ना सास सहत हो, उतना तो तू ओका सुनाई देता हो। काहे चुप है, मार दे ना। नैहरे माई बा रच के सुख करे तो तू तो मारत हूँ, निपुरम चना चबवाई देता हूँ। ऐसे कई कछार मारा। देखत गया हम सहिए घुमाई दिए। घुमाई क्या दे? चुप रहो। नंदोई ने पहले ही बतान है, तू खमचा खमची कई के आई है उ। नंदोई कहे ना जाए तो पानी दाना उनकर बंद कई देहू। अच्छा, अब का पूरे गाँव में गाय देबू का? जौन होई गवा, तौन होई गवा। हे हो, हे राहुल कम्मा, हमार ननद भाग के आई हईन। ज्यादा नहीं। अरे, त मुँह फाउंडेशन हे, तना मम्मी मेकअप करेंगे, लिपस्टिक, रोज, रोज, रोज 500 के, 1000 के, 2000 के रोज मंगावत रहत है। अरे, त भाई पैसा उड़ावत ही हम बर्बाद है एकदम। नहीं, झगड़ा कई के। अच्छा, तहार माई झगड़ा कई के आई होई। हाँ, आवत ही न, वो पूछी ना। का पूछी? हे भौजैया, आटे हमरा महतरिया से मार करे खाना बरे। दुल्हा खमचे हैं बहिनी। हाँ, बोले जिन त। हम त जाता ही गाँव भर गाय ढोल पीट के चली आऊ भाई। जा, गाँव वाले का करे? अब तो हो, चल बताया मम्मी खमचे। मार के निकाल देब तोहे घरे से हम। कैसे मार के निकाल देबू? कैसे ना निकाल देब? तोहार काऊ बा हियाँ? हाँ, तब आवा लेउचा लेबू? कैसन लेउचा? खाई लेहू। खाब त ये सिनवा चढ़ के खाबई। झोला वाला ना छुआ करा, देखी का लियाई हऊ? काय देखबू? तोहे बरे है का कुछ? आ, चल तै हाथ गोड़ धो खाए। अच्छा, घरे में आज नाई बैठू, आज पिछवारे बैठ गया हूँ। पहले ही जानत रहू का तहार बड़की माई आई ही? आइ गइन तो है भारी पड़ गइन का? साल भर में एक दुई दाईं अउतू त इज्जतउ करी, छिनरिया के रोज पहुँची रहत हो तू। हाँ, तो जेकरे नैहरे पूछताछ रहे, उहे पहुँच रहे, तोहरी तरह नाहीं। से तो हमार पहिले से टेंशन रहा है, और टेंशन दे देता हूँ, पर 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 कह के दिमाग खराब कर। कैसे क्यों ना पूछत? के का तू बाझिन? तू बाझिन। 70 ठेका देला हमरे। कहाँ सही तो कहे से। हाँ। एको तो गोद में नाहीं खेलत हैं। रही ना। 50 साल के बियाह होई छोड़ा, वेलवेट का तू 20 रुपया वाली चूड़ी पहने हऊ, और अपने माई के देखा। आ तू देखा, हमार माई तोहे कितना नीक पहिनन, 500 खाली चूड़िए के ले आके। हट, तोर माई द का पहिना है? नहीं। पावे हमरउ लइ ले। झुमको हमर माइन के पहिने बाटे। नहीं, तू तोहर बाप भेजे रहा ना। हम मेला देखे हजोसी गई रहे, वहीं से खरीदे रहे। हजोसी नहीं कहबू सब, पैसा अरे हम ही बनवाए रहे रे, चुप रहो। ये अब आई गई है, हमार कुल मेकअप का सामान गिन गिन के लेबू। चोराई ले जाबू, कबू भौजी ले भौजी हूँ। चुप। हे भगवान। कजनी कितना पकड़ पकड़ बोलत है ना कि इतना दूर से पानी उनी पूछी। जब मम्मी साथे खाना न खा, जा, हट। कहाँ खनवा बा? बनावा खनवा। आवा बनाई दे। काहे के ना, ना, अबे इतना भात सब्जी बनाए रहे, चला चाउर और बीन देत ही, चला खिचड़ी ना, चूल्हा बारत रहा, हम आवत ही। अच्छा। आवा। हाँ, नाहीं तोरे बाप के नौकरी हम चली, वो चूल्हा जलाई, खिचड़ी बनाई। अरे, यहाँ खाए खाए के जब से बिटिया नुकरन चना चबाए देब, एकदम बौराई गए बे। कर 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 के सुबेरे से चूल्हा बारत रही। हे, हे, भगवती काड़ा, हे, भगवती काड़ा, बतावा त कुल। सारी बात। सही बोलत हन, जौन का देखे हन तो मना करे रहे ना, मना करे रहे ना, जिन बताया मामी से कोनो बात, तो वो बताई दे जाए कि उठ, हट, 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 मार मुझे देख महतारी के। तो मार के का ये हो जात है, मामी बताई दे। जब बताओ भगवती काड़ा, अब का बचा बा, सब तो बताई दे, पोल खोल दे। हे, हे, उ सुनटावा के ऊपर का बस सुनटावा बा। का एकर लिए आया हूँ? इतना बड़ा लड़का जानकार है ना, अब जनत तू बताई ना, अब हम पतो सुने तो तोहे ताना अब धोई के पी दे। रात की ना जानतू तू, रात की दुनो जना लपटिया लपटिया खमच खमच मारे ना खूब मजे के हमई, त हमहू पाए दाऊ हौचुक दे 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 के। भले मारू, और का करबो? हाँ, नहीं, उनका सके चली मार सही। अरे बिटिया, हम जानत है, उन्हन ना हुमचे होई, तोहई हुमच दे होबो। तार जब नैहरे में इतना गाला चलत है भाई भौजाइन से, तो उन्हन के तोहई हुमचे होबो। तू हमारी महतारी हो? नहीं, कि दुश्मनी भौजाई हो हमार? दूसरे का है। लागत तो उहे बाटे कि माँ महतारी ना हो तू। पतोहिए के सामने रच के साइड ले लेत है, तो का हम ना जानत है तोहर हलिया? तू जैसन बाटू। अच्छा, तब जा, मैं तोहरे समनवा खाली बोली थे, ओकरे समनवा साइड ले थे तोहार। जा नातिन के दूध सूध पियावा, कुछ लियावा, खाई पी, भूख लाग बा। चला खा, घरे चल। चल उठ। चला। झलवा रह दी, पड़ा रह दी। नहीं, एमे नया नया कपड़ा ससुइया के तीन चार ठे ब्लाउज चोरा के लियाई है। चल, नया डिजाइन दूध पिया, गरम करके तेल से लेके मले हऊ कि न्याय मुड़े पे। दो चार दिन से झुराता ही हो, झगड़ा लड़ाई। मारपीट भेरी काऊ करब? हाँ। बैठे बिटिया। उलार दे तू, का दिन भर टांगे हो, हथवा पिराए लागे। सोचत है एक उलारिन देई। उलार दे तू, हम पानी उनी लेके आवत है, हाँ? ठीक बा, का ओढ़ाई देई अच्छे से ना। ए उमर जी उबिया ले बाटिन, जब देखा तब केहाँ केहाँ करत रही, जहाँ रचे कोरा सुतारा तहाँ रोब चालू। ले ते पानी पियो, छोड़ वो कुल। अरे वाह रे मम्मी, बहुत अच्छा करे। पनिये पियो, खानो नो कुछ अरे लियो। पनिये तो पहले पियो, इतना दूर से आए हैं, नटाई झुराई गए होए। अब बेटौना तो खात है। चलत है ना, तो खाना निकारत है, पहले खो। अरे, त आराम से खा। जा, अच्छा ले ले तो हम। सही तो कहा तो लड़किया हवे, जाए दे, पानी पिए तू। हाँ, दू लिए हो तू ना। अरे, बा घर में 1 किलो खा, तू कहन जाए, जितना खा ला खा। अरे, त आराम से पिए, धीरे धीरे, इतना पियास लागबो का? और का? हले ही कजोइया खाए नहीं आवा। नहीं, हम ना खाए। अरे, मेन चीज तो खाबे न केहू, मिठाई खाए का फायदा? काजू वाली मिठाई रही। दुल्हनिया के बुलाई, खाना निकरवाई, खाबो? हाँ, ले अब पूछा दिया, हाँ। ए जल्दी ले आओ, मजे के लिए आओ। देखी कहाँ गई। हेत्ता चावल और चार पाँच ठे रोटी और मजे सब्जी। का बिटिया, सोई जा तू। अरे मारा गोली, हम तो सोचे पहुँचते मान चार पाँच ठे मिठाई, रसगुल्ला फसगुल्ला मिले, मजे दीदी। खाना मिले, हबरा खाब, लेकिन कुछ मिलता ही ना ए दीदी। का दीदी? कहत ही। कहा? जीजा फोन करे रहन। जीजा? काहे जीजा तोरे लगे फोन करे रहन? कहत रहन सासू के मारे हऊ दांतई गिर गे बा। ओइसे ही बेचारी खोड़ही रही और खोड़हा कई दिहू तू। इतना ही नाई, दीपका तार बेटउआ वा बड़की अम्मी खिए जाई जाई ने कहत मम्मी फुकना फुकना मारे रही। मजाक कर दिया भौजी, अच्छा ना लागत। पक। अरे तो जाबो खाना उना लिया के देबो, गाय हऊ भड़ंग रचे। कहाँ खाना अब जवन देबई? जौन बनाए रहे का भा कुल? खाए नहीं आए। ए भगवान हो। दलिद्र जाई देखी ना आइबा। जा देखा। बने धरे रहत कैसे ना आइबा? जा देख तू कहाँ है ना। और इतने ना आए, आज हमसे खोद खोद पूछत यहाँ, जीजा फोन करे रहन, कहा था तई सास के दांत गिराई दे, जीजा के मारे हैं। कहाँ है, वही लड़किवा पोल पट्टी देहे होए। द पुछाई। रहा दे पुछावे के, जाना ताई पुछाऊ। जानत हू तू खुदई कि खमचे हऊ। लाज लागै चाहे, पति देवता समान होत हन, उन्हें कूद के चली आऊ। ना, पति देवता समान होत हन ना। अरे वीडियो कॉल कर रहे हो, कुल करिया भरा बेचारू के। नंदोई पटाए बाटू का? इतना ही नाई, फोन करे रहे ना, कहत रहन, "हे हो, आवत ही।" का करे हो, आवत है ना दिग्गाड़ू? आवत हन, आपन जौन करिए करे हउ अखी, वही देखावइ नहीं। ला तोहर बिटिया केतना पीटे बा। हमहू कहे आवा, हम गाँव जुटई लेत ही। हे हो भला, आई जात जाऊ देखई। जात जाऊ देखई। और का? अरे कम से कम कुछ तो लाज करे भाभी, तुम्हार भौजाई बाटू। तू लाज करा दीदी, मारव करू चोचव लाल कइके नैहरे चली आऊ। हम का करी ना मारी, हमें मारत रहे, हम छोड़ देई का? हमहू पाए बेलना हचर हचर मारे, मुँह फाट गवा, हियाँ तक मुँह चिराई गया है, आँखी ऐसे हो गया, गट्टी गट्टी निकल गई आधी आधी। मोए, मोए। तो भले तो करे, सब घरे के बात है, तू पूरा गाँव बांटा तऊ डंगा लेके, तोहर बदनामी न होए। बिटिया के करा? जाई हो तो ऐसे कहत हूँ। बिटियो के करे, गाँव वाले किया? हमरे ही बिटिया होए ना, मन से तू बताओ। अरे मुँहा एक परई नाहीं जीजा का। हाँ, तोरे पापा के पड़ गया है का? ऊ बेटउआ लागत है सुखौना एस एकदम, जीजो झुरान झुरान हुआ हो। लेकिन बिटियवा के का पड़ गई यार, इ त गउँवा के लल्लू के परी बा। कौन लल्लू कल्लू? उहे। कुछ भी बोला थी मम्मी। अरे केहू के परी हो तू खाना लियाऊ तू। अरे अम्मा तोहइन त कहत हू हमार दमाद हन, दमाद हन, नैहरे वाला इनकर। का कहत यहाँ ये? जात हम खाना लियावे त चुपचाप एकरे मुँहे जिन ला। अरे यार बुढ़िया जात हम खनवा चोराए हई, देख ही न ले। ए अम्मा मोबाइल ये फेंकबू का? अरे फेंक दे, फूट जाए। कितने का है? चूर चूर हो जाए, 10 रुपया खोए। जितने का है ना, 10 जनम में कमाबू उतना लइया भाई हर। कै रुपये बा? हम तोहर बिटिया उठा के फेंक देब। ए, खबरदार हमर बिटिया का अगर हाथ लगाओ तो लक्ष्मी है, लक्ष्मी हो। बुढ़िया गई, अब खाना चोरा के धरे है, लेके चली आए। हे भगवान, ऐसे भौजाई सात दुश्मने के न देत जाया। ढील काटता। हे दीदी, आइन हऊ जुआ हेर तू। अरे ले, तोहार किरुआ बिने दीदी आइन बाटिन की? तोहार किरुआ बिनब हम? तोहार चाल सहूर बा किरुआ बिने लाए? पूरा गाँव हमरे कहाँ डावत यहाँ ढील फील। पगलेट है का भाभी? अपने मुड़क जुआ हमरे मुड़े में डाल देत बाटू। ना ये तो चढ़ी जुआ कितना काटत ही। तो जिगे पड़ गए हैं, ओकरे का जानी का होगा, खाए ना खाए ना देत है। अरे धीरे से, आराम से। अच्छा हो तो निमोना भात कुल खपस के खपा। दीदी आराम से तोहरैया। ओ इनकर फेवरेट कोहड़ा। अच्छा, जब उठ हियां से तई, ओका खाए दे, जो उठ। करे बुढ़िया, हम बेड के नीचे खाना धर रहे, उठा लिया, ओ दोहरावे बिन धर रहे ना। तो का हम जानित नाहीं का तोहर रोज के आदत बाटे, बनाई लेबू, आधा चोराई देबू, आधा बेड के तरे। अरे दलिया बात संतु का है ना? खाए के सोई जाई, जौने हमें सब दोबारा ना मिले। या देखत हऊ झूरई भतवा गटागट मारता। खा बिटिया, नटक नटक जाए। पानी लिया जा। पानी नाहीं तो जहर न दे दे, पी ले। रुका, हम लियावत है नहीं। कुल छोड़ा, तू रपारप मारे हऊ। अब भाई ज्यादा कर खाब ना, फेंक दे कुल। आराम से खा। ले बिट्टी, पानी पी ना, नटाई अटक जाए, आराम से खाए। अरे अम्मी, आराम वाली बात कर दिया, 3 दिन हो गए छिनाए खाना नहीं पाए। का तुम्हें दे? मम्मी पेट भर जाता, अब देंगे मम्मी। खाना अपने मामी से मांग। चला बेटवा, हम देत ही तोहे, जा। बतावत है मामी का। कहत मम्मी अकेले ही हिंचत है, महूक दे, अपने चक्कर मुहुक रहते होबू। आराम से खा, नटाई अटक जाए। हाँ। अरे, तू पनिया गिरा देता हूँ, लबर लबर करके, तो हाँ, लब लब ही गन आए भाई। अरे मम्मी, इतना भूख लगा, 3 दिन हो गया खाना खाए। मुँह छिना रोज झगड़ा लड़ाई के चाहे हुए, खनवा ही ना मिले, चूल्हा ही ना जलत रही माँ सास। कहा चूल्हा ना जलाई दे, पानी डाल दे। भले चली आओ, लेकिन यही कवन सुख से तू जीबो? 1 साल रहा बाबा। यह कवन सुख से जीबो 1 साल। तो 1 साल बैठ। अम्मा, जात है नैहरे, हमार माई मर गई। हाँ, हाँ। जात ही। जा। जा, जा। ठीक बा। भले तार माई मर गई। तोर माई मर जाई। मजाक करे हम। तेरे ही खाई आओ। अरे चुप रहो, जाई है भला मोटका, यहाँ के नहीं राज मिले का नैहरे में। ए मारा। खाए, खाए चाहली है, ने देखा तो सवेरे नाश्ता चाहे, चाय कॉफी चाहे, एक तो दिन नाई भवा जो ना है, और ओकरे बाद में इतना ताना मार मार के बहाई देत बिया। खाए भी न तो का उन्हन देही, खियही। काऊ खियही? भिखारी खुदे हैं, ने का जइही नहीं। इतना सुना के जीव जार दिन खाए के मन नाई को आता है, लगा बाटा। लइयो धई देही। धई देबू? हाँ, धई दे, और का लड़कियन खाई। भतो और बा? हाँ, बताओ। ले आओ फिर जा। अबे और भात लेबू? अबे ना, इतना ही रहा। वो तो चोराई के धरे रही, अपुआ भी न मारे भी न दोपहरे, तब लेके आए हैं। तोहे के कहा खाना बनावे बरे, नहीं बतावा? का करी? नहीं, किधा बरे ले आई बाटू, चुरैलिया भूख लगा है त बनाए हैं, नाहीं बनवत रही त का करी, ओकरे चक्कर में हमहू मरी। तू मर अब ऐसे छूट दे बाटू ना यही बरे। अब चलत है, ताला कुंजी देब ना चारों ओरी, इनका आजादी बहुत दे दे हैं। नाही खा। खा दो ना का? अबे हम खाए हैं, जैसे बनाए वैसे तुरंते खाए हैं। कल कहाँ मोबाइलिया बोलत रही। ओ, ए राहुल के मम्मी। का तू पहुँच गयो सुंघत सुंघत? तोहार बिटियवा अपने मनसेधू बहुत मार के आई है। अरे तोहे के बताइ दे, सपना देखत रहू का? बताएस। कौन भतार काटी कहत रही मार के अरे भतार काटी, तोहार बेटउआ भतार काटा बताएस। बेटउआ तो और फूक डाए देश बाटे। जाइला, मन करता है कि आज हम ही निपोर देई, निबहुरा के। एका झूठे लिया क्या हो? आ तू कैसन? सुंघत सुंघत पहुँच गए। राहुल के रान पड़ोसी ऐसे ही होत है। जो नहीं मारी गए मनसेधू के मारे से, जैसे तोहरे बिटी थी मारे पीट ना हो, झगड़ा लड़ाई ना हो। अरे तो नहीं इतना मार के आवे मनसेधू के। ना तक ना मारे। मारी ना आवे मनसेधू के, तब केकरे तरे रहबू? तोहरे तरे रहबू, केकरे तरे हम? तो खा ठीक से लेके ऊपर, ई क्या हम धरे हैं? दूसरे घरे ना लेखा जोखा ले जिन जावा करा। रान पड़ोसी केहू के होत हन का, पोल पट्टी लेवे आवत हन। ई लड़किया के झूठे तू ले आए आओ। हाँ। वहीं छोड़ दे चाहत रहा। वह नदी गाड़ा बताएस कि हमार मम्मी हमरे पापा के खूब मार के आई है। तो हो गया हो झगड़ा लड़ाई, केहू घरे ना होते क्या? आओ ले ना ले। तो जही कि नहीं? ढकेल दो, इससे चली जही। हे देखा, दूसरा चूल्हा जो नाक बारे जात हूँ ना, पहले आपन घर देख ला, तोहार पतोहिया तीन तीन चार चार लड़के छोड़ दूसरे मनसेधू के साथे भाग गई। हट लो बहनी, इनके सबके लगे आवे त नवा पुरान है कथा का। नहीं सुने जा, काहे के अपने बारे में सुनू गाड़ी मरचा लग गा। लगे ना मरचा, हाँ। सुटकैया के। रन पड़ोसी केहू के होते नाई। केहू के ना होते मारा, यही मार भौजैया जिस देश से जाई लाए, वही की वजह सब होता, पूरा गाँव जान जाए अब। चला पा लागी। देखा होवा, नचनिया सच के कहाँ जात हन। जात यहाँ? बोला हो का आशिक के अपने? हाँ बा, हमार सैया आई गन। कौन सैया? आ छोड़े जात हन। छोड़े ना तो का सब जाई। कहाँ चलू? जा, जा तो इससे अच्छा बात जाता ही नहीं है रे। नहीं, कैसे चली जाएंगी? हे सैया। जाए के ना आइबे, हमार बोरिया बिस्तरा धरा। एक दाई फोन करे, काम करत रहन, छोड़ के आई गन, अब जात हन हमका छोड़ाई। अरे धरा, ई बिटिया बेटवा हमार आई, हम के बनाए खिया, चलू नैहरे, नैहरे ना जाए के बा। हे नहीं कम जहाँ के बनाए खियाए? हम बनाऊ खियाऊ का? बुढ़ाई जाए। पहले तू दाबा। का दाबी? आफत मचाए बाटू। ये सब्जी यही चलो बेबी। हाँ, ए भैया। छोड़ के आवत है। ना जाए जरूरत ना है, जाए जरूरत ही ना है, कहाँ जाई ही? नहीं, यार, छोड़ के आवत है, रोज की चाहिन करे, हमरो कपारे। ई हमार चैन तोड़ के रहे। नहीं, के बनाए खियाए? हमेशा हमार चैन खींचत है। दे दे ना रे, तू लाई लो यार, जितना खींचत हूँ तो। हाँ, हम ना देब। रानी, चला, तू छोड़ा। हे, Oh my God, धर, baby। अरे, धर, धर, अरे, झोला, झोली धर। अरे, अरे। कहाँ चला हन? ए नदी के गाड़ू फूंक ला है। अपने मनसेधू के पीटे न हऊ, हमरा पीट देबू का? हमार बेटवा हम फूकी चाहे मारे चाहे कुछ भी करे। जीजक पीट पीट फुकना फुकना उनकर आँख करिए कई दे हईन। तू कौन बड़का नगद हऊ? मगाड़ करिए कई दे हऊ। भले कहत है, नैहरे कूदी हन जाए बिना बिटिया हमार आए थे दबाए गइन। काल पीटे रहे बनाए खियाए। लाल भबाटे गाड़ी बैठ नहीं पावत बताई देबा का, आज और पीटब बताऊ बता। चल। ल बोझा मुड़े पे लादा। तो छोड़ देबे ना जाए के जरूरत बा। कतौ ना, नैहरे फैहरे ना जाए के बा। तै चलबे? एक झोला और बाबा चली। तै चलबे कि ना? चल अब। चलबे ना? कैसे नीलक गो छोड़ देखी? चाबी दा। ललचही नहीं त। हम पैदल ही ले चला जा। चला हो। चल। मोय, मोय। कहाँ जाई? वो दुइये दिन में भाग के आई, देखो ठिकाना ना लागे। चली गई नैहरे। जाए और अच्छा, माई बिटी के बने के खा अच्छा। अच्छा हम चूल्हा फूल्हा ना फूका फाका वाला लागे जा छिनारी तो बनाऊ खियाऊ, तू आई हऊ और का करबू? हम ना बनाऊ खियाऊ, नहीं तो गैस भरवाई लिहू ने। गैस फैस का मन से 2 पैसे भेजे पे कानी बहुरा। होई तो और आग लागे लाए बाटे। अब हम कहाँ से कैसे चूल्हा जलाओ? आए आग लागे जाए, गैस भरावे बात करती हैं, पूरी नाश्ता भूजे चली आए हैं, 1 रुपये बिस्कुट तक पैसे ना रहे, बिस्कुट खरीद के खाई ले, हम कहाँ से गैस भराओ? तो चला हम चूल्हा बार देत हई, हम तैयारी कर देब, तै बनाई ले। हम ना बनाऊ बनाऊ। ना बनाई है। हाँ। तू तीन लड़के के मतारी होई गयो, तोहरे जांगरे आग लागबे, तोहार ऐसे ही जांगर चोट्टिन हौ, तोहार तो कतौ ठिकान ना लगतई। भाग भाग आई थी। भाग भाग आबू तो का जानत हौ, यहाँ बड़ा तोहार पूजा होए। तू बाटू ना। तो ऐसन जांगर चोट्टिन हौ, कतौ ठिकान ना लागे तोहार। अब अरे तू महतारी हो, जब ऐसे कहत के रान परोस पूरा गाँव ताना मारे, पदे मारे। महतारी का कतौ छोड़े हौ, चारों ओरी तो गन्हवाई दे हौ। का महतारी अब रोज रोज भाग भाग आबू तो हमार का बड़ी इज्जत होए का? पतोह और ताना मारे, अब पतोह जान गए बे गाँव भर हल्ला करे। आय मारा खाना ही ना खा, छिनारी के जानत रहे इतना अगर आफत मचे तो खाना छूबो न करी। चला। हमरे बिटिया के कचर कुचर जिन डालू। हेका खाई के खतम करा। इतना ना दाना फोकट आए बाटे कि तू सान सान फेंकबू। अब रहबू साल भर त ऐसे करबू, हम तो बिचे आइ जाबे। जाते अपने बेटवा के दे देब, खा ले, वो बेचारा 3 दिन से पाए ना आए बाटे। मेहरारू मनसेधू के चक्कर में वो बेचारा पिसाए जात रहन जाते के तरह। चली उही दे दी खाए ले, कम से कम आज जुठारे पाई जाए अमृत है।